अरे छोटका कहूँ हमइन के देख के त नाही खटियो उड़ास दिहिन। इतनी देर लखत रही, लागत है हम जैसन पहुँचे उसे उड़ास दिहिन। का दीदी, का बरबराती है? कुछ तो नाही। हम सोचे हमका कहती है। अरे नहीं, तोका काहे कहबे? नाही, हमका जिन कहो बहिनी, एक ही खटिया है, अंदर बिछाई अरे थी। हम जानत ही, जानत हाँ, ही। जानती है ना? हाँ, जानत ही। हमरे घर के मामला ऐसे रहबे करत है। चला, कहाँ जात रहो तू? अरे सुने, कुछ बनाओ ना यार। अरे दीदी, तोहरे निकुरम चला गा, हम कुछ ना बनाए रही। अरे कहूँ महकत रहन, हमका बहुत जोर महकत रहन। का हमरे घर है महके खातिर? अरे बगलिए है, हम चली आए। अरे दीदी, का बात करती है? नाही, हम ना बना रहे, कुछ ना बनाए रहे। कुछ ना बनाए रहे। चली देखी दीदी कहाँ बाटेन, कह दे हमार गोझिया बनवा लेतिन रच के। देखा, हम काल जौना अकेले गोझिया बनाए हैं, केहू जनी आइन नहीं, कहे चला हमार बनवाए दे तो आइन नहीं बनवावे, आपन कामे करत रहि गइन सब जे। अब एको जनी आइन तो इनका से एक काम हम सुनब, हमहू न जाबे केहू खिए बनवावे। हे दीदी, का बरबरात हो, बतावा? कुछ ना छोटका। हमार चल तू रच के गोझिया बनवा दे तू। काल तोका हम कहे तो आऊ नहीं, आपा गर्ज पड़े, चली आऊ जल्दी से। अरे दीदी, ओन ना एक जनी बुला रही, उनके खिए चली गए, हम तहार सोचे कि बन गया है गोझिया, अब हमरो ना बने। चला तू हमार बनवा ला, हम तहार बनवा ले, जल्दी से जल्दी हो जाए। हम तो बना लीन काले। अरे दीदी, चला हमार बनवा ला, हम कौन बुला रही, चली गए उन्हीं खिए। चला ठीक है, चला बनवा। चला हमार बनवा ला, हमरे खिए केहू है नाही, हम अकेले है दीदी, बहुत परेशान हो जाई थी। चला ठीक है, चला बनवा लेते हैं। चला। चला दीदी, जानती है, जाए दा जिना, हम मजाक करत रहे, हम मंगा लेबे बाजार से। मंगा लू का? हाँ, संझवा के जइहे बाजारे ना, कह देब लेहें। ऐसे ज्यादा परेशान हो जाए, हमें स्वाना, हमें फिन ओका काटा, फिन छाना, फिन ओका जेतना काटबू, फिन ओका ओतना करबू, जाए दा, हाँ, सही बात, मेहनत बहुत। मेहनत लागत, हाँ, जेतना मुर्गी ना, उतना मसाला बन जात। चला ठीक है, भले मंगा लू। हाँ, जाए दा, हम मजाक करते थे दीदी। चला ठीक है। चला। चली देखी दीदी कुछ बनावत उनावत यहाँ है का। अरे महकत तो बहुत तेज है, लागत है पकौड़ी सकौड़ी छानत यहाँ है। अरे हमार फेवरेट आटा है, चलत ही ऐसे में आज लेके आउब, हम फिर खाएम तेजे यही। चलत ही आज लेब जरूर। चला दीदी, तोका अपने घरे पकौड़ी बना, चला खियाए आई। चला ठीक है। हे दीदी हो, ओनहु आवती हैं। चली, आवत तो हैं सब जने, लेकिन हमरे कइती काहे लखती हैं? अरे जाई दे, हमका पकौड़ी खाए से मतलब है, बहुत तेज महकत, हम जात ही। दीदी बताई, आज पकौड़ी ना खियाओ। का भा? लबलबहा आवती हैं। लबलबहा आवती हैं? हाँ, अबे कहीं हमहू के दे द्या, तनिस बनाई, तोका देब कि हम खाबै, कि अपने पति देव के रखबै, कि लबलबहा के देबै। चला ठीक है, लबलबहा आवत हैं, रहाई जाए। हाँ, अबे कहीं चटनिया और दे दा, खट्टी लागत है, अच्छा लागत है। चला रहा दा। दुनिया की बात बोले लागत हिन। चला रहा दा, काल बने खियाओ। हाँ, चला ठीक है, आवा। ठीक है। चला, चला बाद में आओ। चला घरे। तो चला घरे आई गए, देखी केहू देखात है नहीं अंदर। चला दीदी, एक ही पीढ़ा निकले बैठा, हम एक ही पीढ़ा ले आवत ही ना। चला ठीक है, लेके हाँ, आओ। ठीक है। चला दीदी, चला भाई, पाओ पीढ़वा? हाँ, पाए है, बैठे। बैठे। और दीदी? और सब ठीक है। चला ठीक है, चाही। और तोहार लड़के बच्चे सब ठीक है? हाँ, सब ठीक है। चला दीदी, हे दीदी, आवत ही बस खटिवा खड़ी कर दी। नहीं आवत ही, बैठ जइहें वहीं। खटिवा खड़ी कर दी। No, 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 no. आए छोटका, काहे खटिवा उठावत ही है? आए दीदी, सब आवत रहत ही रास्ता में, तोड़ ओड़ डइहें, का मतलब है, ये हमरे की खटिया बची है। छोटका कहूँ हमइन के देख के तो नाही खटिवा उड़ास दिहिन। इतनी देर लखत रही, लागत है हम जैसन पहुँचे उसे उड़ास दिहिन। का दीदी, का बरबराती है? कुछ तो नाही। हम सोचे हमका कहती है। अरे नहीं, तोका काहे कहबे? नाही, हमका जिन कहो बहिनी, एक ही खटिया है, अंदर बिछाई अरे थी। हम जानत ही, जानत हाँ, ही। जानती है ना? हाँ, जानत ही। हमरे घर के मामला ऐसन रहबे करत है। चला, कहाँ जात रहो तू? अरे सुने, कुछ बनाओ ना यार। अरे दीदी, तोहरे निकुरम चला गा, हम कुछ ना बनाए रही है। अरे कहूँ महकत रहन, हमका बहुत जोर महकत रहन। का हमरे घर है महके खातिर? अरे बगलिए है, हम चली आए। अरे दीदी, का बात करती है? नाही, हम ना बना रहे कुछ। चला छोटका, चला। नाही, अब कहाँ जाई? आए चला, रखे होबो, दे देना। कुछ ना रखे दीदी। हाथ बचा होए। नाही, हम देखा ताला मार के जात रहे घासी के। तो माँ बोकड़ी चिल्लात रहे से। अरे थोड़ दिन चल, चल, ताला मार। फिर चली खोले तोहरे बरे हम। अच्छा ना रखियो, वो चलत का दीदी, अपन दिमाग को खराब करती है। दिमाग नहीं चलत, 2 मिनट अच्छा बैठ के बतियाए तो लेबो। खटिवा उड़ा सकती है, खटिवा देखत के ना, चला इधर आवा, इधर खड़ी हो। हाँ, खड़ी तो ही। देखा दीदी, हम ताल, देखा तोरे सामने चाबी लेहे ही, घर में ताला मारे ही, पकड़े हम आवाज चिल्लाती है। वह बड़की दीदी बैठी हैं। अरे उन बैठी है दा, उनका बैठवाए के हम चलता ही। अच्छा, तू उनका घर रखवाए बर बैठा है? हाँ। अरे, कहूँ उनका खियाए होबू तू, हम जानत ही। तू पागल ही है का दीदी? हम ना देबू हम ना तू। पकौड़ी खियाए है? अब का पता खियाए हो तो। तू बाद में पूछ लो, कह दो कि का हम छोटका पकौड़ी तोका खियाए नहीं? ए दीदी, तई हियाँ आवत। हाँ, बुला ले, बुला ले तू। चला दीदी के लगे चला। चला, चला, पूछ ले। का दीदी, पकौड़ी उकौड़ी खाओ? ए, ए, उठा, उठ के बात करो, उठ। अरे खड़े बैठे दे, कुछ ले दे। ए, बैठा जिन, खड़े ना तो ये माटी लग जाए। अच्छा, अच्छा, ले के पीढ़ा दे दे छोटका। पीढ़ा ना आए है दीदी। आई का हम ऐसे भुइयां बैठब का? नाही, तोरे माटी ला, हम तो घर के मनई ही, हमरे माटी लग जाए, कौनो दिक्कत ना है। तू तो हुआँ के हुए में तोरे माटी लग जाए, फिर ओकरे बाद कहिहैं कि अच्छा, ले हम अरे नहीं। अरे वैसे बैठ जाते ना भाई। अरे दीदी, कैसे बाटू तू? अरे अच्छा का दीदी, तू इनके किहाँ पकौड़ी खाए रहू ना? नहीं, हम वैसे ना आए रहे। वैसे ना रहू? हाँ। अरे महकत रहन, छनन मनन होत रहन, हमरे घरे बगलिन यहाँ, लेकिन ये छोटका का कहत यहाँ? का कहा? का दीदी, हम तोका पकौड़ी खियाए? नहीं, कहाँ पकौड़ी खियाए, बनाए नहीं है। ना बनाए हैं? ये ना हुआ रहन पकौड़ी खातिन, कहत नहीं चला हमका पकौड़ी खिला लावा। अच्छा। जब बनाओ तब है खियाओ पकौड़ी। अच्छा, तू ना बनाए हैं? ना बनाए है दीदी। तो लागत है कि सब्जी और चावल बनाए। तोका तो कब से बतावत रहे है। अच्छा। तू कहत कि नाही बनाए नहीं है, नहीं बनाए नहीं है। जब बने रह तब खियौबे तोका। अरे जानत ही तू, अगर बनाए हो तो झूठ कैसे बोलतू, बतावा? तो वो अंते से महक जात रही होए। अच्छा, अच्छा दीदी बतावा, इतना बड़ा गाँव है, हाँ। अगर एक जने छनिहैं, हाँ। तो कोई कहूँ महके लागत है, पूरा गाँव महकत है। जब कहत रहे तो हम पकौड़ी ना बनाई, तब तो हमार टाइम वेस्ट कराए दू, माँ बकरी चिल्लात के है, जाई ना घास तोहरे मारा हम। अरे तू जा, बहुत हमारी इतनी देर से बेइज्जती करू, हम यहाँ रहबे न करब, हम जा। ओए दीदी, का बतावा ले, इनके दुआरे आए तो हमारे ऐसे ऐसे बेइज्जती कर। अच्छा, जा, जा। हम चली जाबे, जा। का वहाँ ठेला दिया? 1 मिनट जी रुकू, 1 मिनट ना रुका। जा, तुरंत निकला जा। मनई और दुआरे रच के पूछत बैठक ना बैठक, पूछी ना कुछ ना। हटा, हम जात हई। हाँ, जा, हाँ, चली जाबे करा। देखत है दीदी, ऐसे ऐसे बात बोलत है। चली गई, बहुत लबलबाई बात। हाँ, दीदी जान है ना। खाएंगे नुकुरा इतना बड़ा है, कुल महकता है, इनका सुनाता है। ऐसे लगत है नैहरों में करे हैं, तबे तो हमरे दुआरे यार झाँकत रही। भाई, तो ऐसे कुल करे होंगे, तबे तो। हाँ, दीदी जानती है ना, ऐसे मेहरारू ना हम अपने घरे ना बुलाई। भले नहीं रख, हटाई दू उनका। जाए दे। जा। चला दीदी, जा तू, हम आने दिन बनाउब, तब तोका खियाए देब ना। चला ठीक है। हाँ, आइन पूरा मूड हमार खराब कर दीन, नहीं बनौबे करी ना कुछ। देखा तो हमरे घरे एक से एक चीज बनत रहत है। हाँ, बनत रहबे करे। ला पकड़ा बैरिया, जा खात खात चली जा, बोला चला ठीक है, मऊ जाते घरे में काम है, चला जा।